बताई भैया बाबू बहिन लोग, आज बहुत मन कहता फारा खाए का। ला पतोहियन के बुलाई और फारा बनवाई और खाई चाप के। हाँ, राम जाने गरमे हमें नीक लागत है, सराय जात है तो नीक नाहीं लागत है, हाँ, टाइट होइ जात है। काहे कि बहुत दिन होइगा फारा खाए हुए, करे चौथ के दिन खाए रहे फारा, हाँ। तब से तो खइबे, बनबे नाहीं करा तो का खाई ना, हाँ। और करवा चौथी के दिन मजा नाहीं आ रहा खाए में, काहे कि भूखी प्यासी रही ना, वैसे नाहीं मन कहत रहा कुछ खाए के, तो कैसे खाए ली? वही नाते गड़त रहा ना, वही नाते खाए नाहीं पाए रहन ज्यादा। अब निश्चिंते बनवाए और चाप के खाब, हाँ। ये मोटकी पतोहिया, मोटकी, कहाँ है रे? यहाँ। आ सुनाई ना देता हमार बतिया बलिया, कहाँ फोन में घुसरी है? यहाँ। का भे अम्मा, चिल्लाई जाते हो, बताओ। अब का घट गया, का पहाड़ आइ गया तारे ऊपर? का रे, कसर के कहा थे रे? तोसे काम रहा एक ठू। कहा महाराज, कौन काम रहा? उ का है ना मोटकी, फारा खाए बहुत मन कहत बाटा, तो बनाए ले, बनाए ले तो। जो तीनों मिली बनाए ले, हाँ? ठीक बात है अम्मा। पैसा दलिया तो भिगवाए ना रहे दुलहिन, कैसा बनइबे दल भरवा वाला? उ का है ना अम्मा, दलिया भिगोए रहे ना सजवा का, लेकिन तू तुरंत बुलाए लुए, छौके जात रहे दलिया भिगोए रहे कि दल भरी पूड़ी खाए का गए ललकी देखना यार, कुल मिली लड़के बच्चे कहत रहन खाए, तो कहे ला बनाए दी, पर कहत है ना इतना खाए का, तो वह जात रहे वह देखना है, तड़का मारत रही, वह छौके जात रही, जाई मना करी ना छौक दिए। हाँ, हाँ, दुलहिन, जा, जा, मना कर दे जल्दी से, बनाए ढारा फारा, हाँ, अब बनाए लू, तो हमें बुलाए, ठीक है? नहीं तो खुदे लेके आ जाओ, वहीं खाब हम। ठीक बात है अम्मा, जात है, हाँ। एक तो बात बाटे हमार भैया बाबू बहिनी लोग, हाँ, काहे कि हमार पतोहिया है बड़ा नीक, हाँ, पाए ही पतोह बड़ा नीक हम, काहे कि जौन कहत ही ना, हाँ, जौन बतिया कहत ही मुँह से हमरे निकलत नहीं, उन्हें पूर कइ दियत ही ना, पूर कइ दियत ही ना। और खैर बात, दलभरिया पुड़िया खाए के मन कहत रहा, अब फरवा नहीं बनाते, दलभरिया पुड़िया खाती ना। चला कौनो बात नहीं, फरवा तो बन जाई, आज दलभरिया पुड़िया कहियो और बन जाई। बहुत बहुत खुश नसीब पतोह मिल गए ना हमें, काहे कि अन्ने झगड़ा लड़ाई एक्को बन नहीं करती ना, एक्को बन नहीं करती ना, एकदम तीनों मिली बहिन के तरह रहती, से सगे बहिन होए ना। हाँ, बस भगवान ऐसा कृपा बरसाए रहे इन्हन के ऊपर, कबो इन्हन के दुख तकलीफ, कौनो प्रकार के झगड़ा लड़ाई ना करवाए इन्हन के बीच में, इन्हन के जैसे प्यार बाटे वैसे प्यार बनत रहे। बड़की जीजी, भा कहा तू दलिया वाली ढेर कुल बना ली, काहे के जनबे करत तू, आ? जनबे करत ई घर का लिया। दलबरिया सिर्फ खात है, आ फरवा को पूछबे नहीं करत है। हाँ, हमार बड़की जीजी, जौन जौन सब खात है, वह बनाए दे और का। जौन कि कुल्हू रह जाए है, खाए पी के, और बचे बचे ना। सही कहा ते ललका देखना, वही नाते दलिया वाला ढेर कुल बनवावत है, हाँ? आ फरवा कमे बनवावत है। चलो, सही है बात है हमारे जीजी हो। तो ये जीजी, एक आध गाना ही गौतू ना कि मनो खुश है जीजी। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं ललका देखना, बिल्कुल। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लागे मम्मी, हमार लागे सासू, तोहार लागे मम्मी, हमार लागे सासू, लालन के लागे दादी राजा बड़ा बुरा लागे, लालन के लागे दादी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लागे मम्मी, हमार लागे सासू, तोहार लागे मम्मी, हमार लागे सासू, लालन के लागे दादी राजा बड़ा बुरा लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, लालन के लागे नानी राजा बड़ा निक लागे, लालन के लागे नानी राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, लालन के लागे नानी राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लागे भाभी, हमार लागे जेठनी, तोहार लागे भाभी, हमार लागे जेठनी, लालन के लागे बड़ी मम्मी राजा बड़ा बुरा लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लागे भाभी, हमार लागे जेठनी, तोहार लागे भाभी, हमार लागे जेठनी, लालन के लागे बड़ी मम्मी राजा बड़ा बुरा लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। तोहार लगे सरहज हमार लगे भाभी, तोहार लगे सरहज हमार लगे भाभी, लालन के लगे, लालन के लगे मामी राजा बड़ा नीक लागे, लालन के लगे मामी राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लगे सरहज हमार लगे भाभी, तोहार लगे सरहज हमार लगे भाभी, लालन के लगे, लालन के लगे मामी राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। ये ललका दखना, जल्दी जल्दी बनावला छोड़ दी, हाँ, काहे कि बूढ़ा इंतजार करत हैं, भुखान होइहैं, जानते नाहीं है बहिन, बहुत समय होइ गया बाटे, हाँ। हाँ, हमारे जीजी बहुत मस्त, बहुत मस्त गाना गावे जीजी कि जल्दी जल्दी बनाए दी ना, अब पता नाहीं चला जीजी कब बनाए भइन हमरे लोग। हाँ, हमारे जीजी राम जाने सही, ललका जीजी बिल्कुल सही कहत है, हमार जीजी हो। अरे तब मने का नहीं, अपने गाना में ना, अरे जल्दी करे वाला दबा मिला के गावत हिन, जब तनन के जल्दी जल्दी करे लगते कुल कमवा, जानते नाहीं तनन, हाँ। ई बात है जीजी। हाँ, हाँ, ये बात है।